अरे कैसे सपरी हो राम, कैसे सपरी, हमरी आइ गए बुढ़ौती, कैसे सपरी। आई बुढ़ौती दांत झरि गवा, कुछु न भैया खाए के मिले। नून अउ चटनी चाटि चाटि के भैया खाली काम चले। अरे इहे हाल रहे तौ जाबे जल्दी उपरी, कैसे सपरी हो राम, कैसे सपरी, यह बुढ़ौती मा जिनगी कैसे सपरी। अरे छेदी काका, कहाँ हया हो? हाँ सुखे बेटा, बताओ का बा हो? अरे का बा छेदी काका, कब से तुमका हेरत है, तोहार अतै पता नाहीं ना कहूँ गाँव मा। अरे सुखे बेटा, यह भैंसिया ही चरावे आए रहेन, हम कहे लाओ 2-4 घंटा खोल देई, चर लिए बढ़िया से पेट वेट भरी जाए। अब कहाँ खूंटा बांध के खवाए मिलत है। अरे काका, तुम तो जाना भैंस वैंस चरावत है, कुछ तोहार मन बहल जात, हम तो ऐसे घरे बैठे बैठे अकताई जाई थी, टाइमिये नहीं पास हुअत है। ई तो सही बतिया कहत हा सुखे बेटा, टाइमिया तो हमरा नहीं पास होत, का बताई। अरे काका हो, देखवा तोहार भैंसवा राम खेलावन भैया खेतवा में चरती बा। अरे कहाँ बे? अरे, अरे, हट, हुई, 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 हट, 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 हट। अरे राम, होई तो औराहन देवाई दे। या काका, जाए के जल्दी से हाँका, नाहीं तो राम खेलावन भैया देख लइहें तो तुमका मार के गिराए दइहें। अरे हट, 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 हट। अरे कहाँ राम खेलावन के खेतवा म खाई चली गए हा? लौटि आओ, नाहीं तो पे आए की सोटे सोटा गांजी डराव तुहैं। या भगवान, हम तो ध्यान ही ना देन हो। देखा चल लिहिस उनके खेतवे बेचारे के धनवे राम खेलावन के। अरे राम हो, काव करी अब? अरे काव करबा काका, जल्दी से आपन भैंस तैंस हाँक के लइके भागा हियाँ से, निकला खसका जल्दी से। आई जो राम खेलावन देख लेइहें तो बदरा उतार दइहें तोहार। अरे हाँ बे सुखा, रह जा, रह जा, जाई हाँक ले आई भाई। अरे राम हो, का बताई, अब काव करबे करी, चर तो लेहेन बाय। अरे राम हो। ए काका, एक काम और होइ सकत हो। कौन काम बे? देखा काका, भैंसिया धनवा त चरिन लेहेन बा राम खेलावन के। एक काम करा जाने, चला राम खेलावन खेत पहिले औराहन दे आवा जाए, पहले सब कह दिया जाए कि बनवारी तोहार खेत चराए लेहे हैं भैया, अपने भैंस खोल के। यही बहाने बनवरिया के सारे से बदला होइ जाए अपने सबके पूरा। अब झगड़ा बाझ ही जाए, झगड़ा देखे में और मजा आए। अरे वाह सुखे बेटा, ई सही दिमाग बताइस बे, हाँ, सही कहत है। बड़ा दिन होइगा पट्टीदार एक झगड़ा ना देखा के मिली। चलो आज झगड़ा करवावा जाए बढ़िया से। हाँ चला काका, चला पहिले अपन भैंसिया लेके चला घर बांधि आवा। ओकरे बाद चला राम खेलावन के चुंगली लगावा जाए। हाँ चल चल सुखा चल। अरे राम खेलावन भैया, ए राम खेलावन भैया। अरे लम्बरदार काका, अरे हया, ए लम्बरदार काका। ए राम खेलावन भैया, ओ कहाँ हया? अरे का होइगा हो छेदी? कैसा मार हाँफत डाफत आ तोरे सब? अरे भैया पूछा ला का होइगा, तोहार कुल खेतवा बनवरिया अपने भैंसे चरवाए लेहिस। का? हाँ, सही कहत है। अरे, हमरे सब अपने आँखी से देख के आवत है। अक्का फुनगी नहीं बचा बा तोहरे खेत में, कुल धनवा चरवाए ली सार बनवरिया, रिगिर के मारा। हाँ काका, हमहू देखेन है। उ बनवरिया सार पटीदारी के दुश्मनी निखारे बा, जाने जानबूझ के तोहार खेतवा चरवाए बा अपने भैंसिया से। ए, वकई सारे के बनवरिया कैसी के तैसी। सरऊ के इतनी हिम्मत, हमें सरऊ कमजोर समझे, यहाँ रह जा, आज उनका सरऊ बताइत। रे झगरू बेटवा, ए झगरू बेटवा, ला लाठी निखार तो। चल सारे के कब बनवरिया काज मार के गिरा दे, ये करी ऐसी तैसी, आपन धार कुल चरवाई लेहे बा। देखा राम खेलावन भैया, अब तुमसे यार दोस्ती रही तो यही मारा हम तुमका बताई देन हमरे सब, लेकिन बनवरिया से हमरे सब के नाम ना बताए जाने, नहीं सार हमरे सबका बहुत टार्चर करे। हाँ, सार नीबर दूबर पाए के हमरे सबका बाद में परेशान करे जाने, ये लिए हमरे सबके नाम ना लिहा ओकरे सामने। हाँ, हाँ, ठीक बा हो काका, तू चिंता ना करा, तोहार नाम ना लियो, ओके सारे हम बताई थी। तो ये बनवारियो बहुत बढ़ी गा है, अपने आप का बड़का तीस मार खा समझत है। रह जा, सारा के सारी अकड़ हम निकाल देई थी। हाँ बाबू बतावा, का होए ई लठिया? ए, ससुर तहुँ बैला रहे है इसका, लाठी से मारा जात और का होए? चलो आज बनवरिया के सारे के मार के गिरावे के बा। अपन कुल धान साथ चरवाए लिस भैंसी से। चल, चल आज सारे के मार के गिराई दी, अगर ये ऐसी तैसी। बहुत अत्ती मचाई देहे बा। हाँ, चला, चला बाबू, सारा हमहू के बहुत चिढ़ावा करत है। राम खेलावन भैया, तनी जोर से मारा जान्या, काहे से वो बहुत मोट चमड़ी के मनई बा सार, जल्दी ओकरे असर होत नाय। अरे छेदी, तू चिंता ना करा, हमहू अपने जमाना के बहुत बड़ा लट्ठबाज हई। हाँ, हमार लाठी जेकरे ऊपर गिरी जाए ना, तो उठे ना उठी जाए। हाँ, तब जा भैया, जा जल्दी मार के सारे गिराइ दिया, नेक काम मा देरी ना करा जाने, जा, जा। हाँ, चल झगरू बेटा, चल, चल। अरे तारा है सारा जमाना राम, हमको भी तारो, हमको भी तारो राम, हमको भी तारो। तारा है सारा जमाना राम, हमको भी तारो। ए लिया सारे, तुमका आज हमरा समझी के तारा जाए। अरे मोरी मैया, अरे कौन, अरे मोरी मैया, ले सारे, ले। ए सारे, हमार खेसा चराया है खूब अपने भैंसी से। अरे राम, अरे चुलबुला मैया, कहाँ गए रे? अरे ग्वाल लाग रे, बचा, मार डाला भाई सारे। अरे, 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 का करता है? अरे चुलबुला मैया, पक्का ही मारा था। ए, का करता? अटका तू चुप रहो, नाहीं तब तोहक दो चार लाठी परे। अरे बनवरिया, एतना सार गुंडई करे, अपने भैंसी ले जाके हमार कुल धान चरवा लिहिस। भैंसी धान? अरे, के कह दिहिस तुमसे? हमार भैंसिया तो बिकाई गई बा एक महीना पहिले। अरे, तब हमार धनवा के भैंसे चरी से? ए, तोरी ऐसी के तैसी सारे, एक्कौ दाए पूछे न पाछे आए, गनगनाए के लाठी सारे भाजे लागे, तोरी ऐसी तैसी सारे, हमारे भैंस आई ही ना, कहा सारे हम तोहार धनवा चराई लिया। अरे, अरे, बनवारी भैया, गलती होइ गई हो तो। सारे गलती मारे हा, सारे लाठी लाठी गलती है सारे, हम तुमका छोड़ब थोड़ब। सारे के बताइस तुमसे, के कहिस कि हम तो धान चरवाए है अपने भैंसी से? अरे भैया, वही छेदी काका आए रहे, सुखवा भाई कहिन कि तोहार धनवा चराइ ले हैं बनवारी। ए सारे उ बुढ़ावा सुखवा, मतलब सारे झगड़ा लगवाए रही जे सारे। आ तोहके मारब, ना सारे के मारब। बुला के महिला लट्ठे निकाल, सारे इनका इन्हन के बताई।